नेताजी, अरे नेताजी, नेताजी, अरे बाप रे। अरे, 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 जल्दी काहे गड़िया खड़ी कर देते हैं भाई? अभी गाड़ी आगे चल ना पाए। काहे ना चल पाए? ये तो तेलौ ना डराया, ये तो 100 साल का गाड़ी होई हमरे बाबा आजम के जमाने का। 6 लीटर तेल डलाए रहे, तेल कहता है ही ना बाटे में गाड़ी में। अरे तो हम पी गए का? कहता यहाँ पेट्रोल पंप ना दिखात, ना डलवाई दे। अरे यार नेताजी, हम बहुत समय काट के, समय निकाल के तोरे साथे चलते ही प्रचार में। हमका जाके रहा ससुरारी, मंदोदरी के लियाई आवे, और लेके ससुरारी ना गए, तोहरे नाते हम मेहरारू छोड़ दे नैहरे में। तू चला कतौ पेट्रोल पंप अगर दिखाई जाए, हम खाली एक फोन कइ देब, चाहे इशारा कइ देब, वहाँ पेट्रोल पंप जाके डलवाई लिया। अच्छा। फ्री में तेल डाल के दे तो कहू। चुटकी में हम काम कराब तो खड़े खड़े। अगर कतौ पुलिस वाले मिल के चेकिंग लगाए हो तब गड़िया के छोड़ा है, हमार चालान कट जाए तो। तक तोहार भला होई। बेवकूफी है का तू? हमरे साथे रहते हैं, इतना डराते हैं? हम केहू डरे थोड़ी। अरे गाड़ी हमरा दहेज का है, अगर फंस जाए ना तो पिटना के मार पड़े हमरा ऊपर, एका जान ला। कुछ ना पड़े। ये देखत हा, अगले महीने हम देखत हा विधायक होए वाला है खुद ही। हमरे साथे घूमत हा, तोरे अंदर इतनी बड़ी डर है। ठीक है नेताजी, हम चलत बाटी। हाँ। लेकिन हमरे गाड़ी का और हमका कुछ हो नहीं चाहिए। या भाई रावण, तू परेशान काहे होते है? हम बाटी ने, सारी जिम्मेदारी हमारे तोहरे गाड़ी के। अगर कुछ हो गया तो बताया हम। ये कितने में हिम्मत ना तोहरे गाड़ी टच कर दे यार हमारे रहते हुए। अरे इतना जिन ठोका, देखत है ऐसे हमारे कितना टंगी फंकी हिलत बाटे। अरे तो काहे का बदली करवइया है का गाड़ी? तोका नई गाड़ी एजेंसी से खरीदवा के देब तोका। अच्छा, नहीं देबा? हाँ, नई एजेंसी से खरीदवा के तोका देब भाई, साथे तोका लिया के चल भाई। ऐसे गाड़ी तोका खरीदवा के देब हम। चलो ठीक है फिर। तोका यार भरोसा ना है हमरे ऊपर, अगर विधायक ना बन के दिखाए तो बताया, ताल ठोक के बतावत ही हम। पैदा ना मार के हमका हराए दे यार रावण। अरे हाँ, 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 विधायक बैठे, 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 विधायक की जय हो, विधायक की जय हो। ए, तो गड़िया देखा था, हमार चलत ना है ना। तू टेंशन जिन ला, गाड़ी तोका हम नई निकलवा के देब, अगले महीने खुदे विधायक होला ही देखा था। पक्कड़ सिंह। जी दरोगा जी। आज कौनो देखात नाय है, आज कुछ है का? अरे साहेब, ये गनवा के मनई है ना, सब मेला देखे जाता, सब सवारी ले पैदल ही भागा जाता। आज बिना मुर्गा फंसाए जाए के ना आया है, काहे के समझ पैसा हमरे तोहे लगे ना आया है। हाँ, सही बात है, पैसा ना है अपने साइड चाहे साइकिल वाला हो, चाहे गाड़ी वाला हो, चाहे पैदल वाला, सब चालान कटेगा अब। सबके काट दे भाई। वाह, आवत बैग मिली। रोकाओ, रोकाओ, रोक। का है? हेलमेट का भवा? घरे धरे। घरे धले आओ, मैं दाल बनोई बरे। चुरत हो। का नहीं पहने? जूतो घरे धरे। ससुरारी जाबो, ओका पहन जूता? हमार गोरुओ पहन। साहब, ये हमसे बहुत बकवास करत बा, का देखत हो? हेलमेट कहाँ है? घर पर। घर का करत बा? दाल चुरत बा। साहब से बकवास करेगा? तो का करी? ज्यादा फटर फटर जबान मत चला, समझे? कीर्तन गाई बैठ। हंडा में दाल चुरत है। हंडो देबा? चला ठीक है, अब किधर हेलमेट लगाए का आया? का करी साहब, गरीब मनई, हेलमेट नान खरीद के दे दिया। हम खरीद के दे? बकवास ना कर, चल निकल, चल। जा यार पक्कड़ सिंह, कैसे कैसे आदमी से पाला पड़त बा। अब मूड खराब होत बा। घामो बड़ी लागत है। वाह, आवत भाई। आज बहुत आवत बा, ओका अच्छे से हैंडल करा है। साइकिल एक ना छोड़ जिन द्या। हाँ, रुक। अरे नेताजी, अरे नेताजी, नेताजी। अरे नेताजी, नेताजी, अरे नेताजी, कहाँ चला गया? अरे बाप रे। करते ध्यान रख, हम हाँ, हाँ। खेत का है। हाँ, खड़ा रहा, नहीं मारब। पुलिस से भागत है, रावण पकड़े बाटी, पुलिस से सोचे भाग लेब। चल। साहेब, हमार गलती ना होय। ऊ रमणवा हमका कुल करवाएस, देखत हा, कपड़ा पहनवाएस, हमका नेता बनाए, झूठा है। तू भागा काहे? ई लागे चला पुलिस थाने, चल। अरे साहब, रावण कहत रहे कि हेलमेट पहिन ल्या, पहिन ल्या, पहने ना आयो। रावण कहत रहे, तू तो नेता है, तोका समझ में ना आए, चल आज तोका पुलिस चौकी में तोका तोर साथ। आगे दिन भाई, दरोगा साहब तोरे नेता जे हम ना नौकरी का तने ये आगे। अब जी भगवान। का नेता? का हो रावण? अरे तो हमका छोड़ के भाग ले हा राजू। तौने में बड़का बना रहा नेता, हम है यही हाउ वही। कहाँ हम तोका भागे हैं? अरे वहाँ खड्डा पड़ा रहा, कुदाई रहा, हम गिर पड़े हुई राजू। या पकड़ते रहे, चलत हैं चालान काटे, बेका बचावा। बचावा ना, घरे मारा जा भाई। हवलदार। हाँ, हाँ। ये हमका बहुत दौड़ाए बाटेन। हाँ। हमार दिमाग बहुत खराब करे बाटे। आज इनका चालान कटे। एक गाड़ी 5000 रुपये चालान है। अरे, गाड़ी हमार है। रावण जी, शांत रहा, परेशान जिन हो। अरे दरोगा जी। हाँ बेटा। 5000 रुपये का चालान मारे, हाँ? हाँ, इसके 5000। छोड़ दे गाड़ी, छोड़ दे। हम अगले महीने विधायक बने वाले बाटी, तोहार प्रमोशन कराई देब, तोका दरोगा से एसपी बनाई देब भाई। छोड़ दा। अरे छोड़ दा, छोड़ दा, नहीं वर्दिया उतर जाए। हाँ, बहुत कड़क विधायक हैं। सेकंड भर में तोहार वर्दी उतरवाई देब हम। चुप, ज्यादा जिन बोल, जब बनबे तब बनबे। अबे 5000 रुपये चालान दे, नहीं तो जेल में चक्की पिसवाब दोनों जने के। अरे नेताजी बचावा हमार गड़िया। धनवा जौन बेचे रहा अबकी साल, हाँ। पैसो का गया? उहे पैसो लिया के दे देन का, गाड़ी छोड़वाई लिया। का विधायक बने वाले बटबे क्या? तोका नई गाड़ी खरीदवा के देब। जितना धान तू बेचे रहबा राजू, हम तोहरे की चाउर पूरा भर दे, पूरा बोरा क बोरा। हाँ। का तहार कुछ ना चाही, कुछ ना चाही विधायक। अरे हम यही देख ले, जब एक दरोगा आ हवलदार ना निपट पावत है, तो हमार देखबा। हाँ? दरोगा, छोड़ दे, गाड़ी छोड़ दे तू। तोहार अगर प्रमोशन ना करा दे, तो बताया तू हमका। चुप। विधायक। इन्हें दे है, जा, इन्हें दे, फालतू जिन बात। यार, का अरे, यार, कैसे जाए दी? का यार, रावण बेइज्जती करो बे। हमरे ससुरारी गाड़ी है, ऐसे कैसे जाए दी? हमार छोड़ावा, हमार छोड़ावा, एक जान ला। ये ना ते हम आवत ना रे। ए, जल्दी से कर ना, एक भेज दे इलाहाबाद, जल्दी कर। ई घरे पंचायत घरे करे, यहाँ चले ना। अरे साहब, अरे साहब, छोड़ दे, गाड़िया हमार है। साहब, नहीं, ये नेताजी का पकड़ा, तू पकड़ ले, चाहे जेल में बंद कर, चाहे थाना में बंद करा, लेकिन साहब, हमार गाड़िया, हमार गाड़िया छोड़ दे। उठ के जल्दी से चुप रहा यार, रावण। और का नंबर वही याद कर लेते। अरे, का चुप रही? हमार गाड़ी जरा चालान कर दिया था ना। भागा, अब चलते हमसे चलाने का ले चले। अरे। बैठ। चला, थाना में चला। स्टार्ट ना होता। बैठ हवलदार, बैठ। अरे। आया थाना में 5000 रुपया लेके। अरे, ये रोगही गाड़ी है, चल जल्दी। अरे साहब, हमार गाड़ी छोड़ दे। अरे साहब, छोड़ दे, साहब, छोड़ दे, छोड़ दे। अरे, अरे, अरे साहब, अरे साहब, छोड़ दे, छोड़ दे। अरे जाए दे, रावण, जाए दे, गए। का उठा जाई? का उठा जाई? ई गाड़ी मंदोदरी के बाप मंदोदरी के देहे रहे। अगर मंदोदरी जान जाई ना, हम घरों से निकाल उठबे। नेता, हम तोर ऊपर विश्वास किए रहे, लेकिन तहार नेताई चली ना, तोरे, हाँ, तोरे बड़का बखान करते रहा। हम एक नेता ही, हमक नेता ही। अरे यार रावण, तू मंदोदरी के लिए अपने लिया चला हमका, तोहरे मंदोदरी के हम समझाई देब। कुछ नहीं, का समझा देबा, का समझा देबा? समझाई देब मंदोदरी जब कुछ नहीं, हमारी लगे गाड़ी चाही, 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 जहाँ चाही। मान लिया, मान लिया। नहीं, कुछ नहीं। मंदोदरी से ये कह देब, जो हम गहना गुरिया रखे हो, मंदोदरी दे दिया, और तोहार बेच के छोड़वाई ली गाड़ी, तोहार हम गाड़ी छोड़वाई दे, फिर वापस जाके पैसे दवाई देब तोका। अब तोहरे साथे हम प्रचार में न जाब। एका जान ले हम। अरे यार, नहीं यार, रावण, हमार तहार रास्ता क्लियर है नेताजी। नहीं यार, रावण, जिन करा यार। नहीं, कुछ ना, हम तोरे साथे ना रहबे। ना रहबे? एक ठे गाड़ी, एक ठे गाड़ी तू हमार ना छोड़ाई पाया, तो का तू और छोड़बे? पहले हमार बात सुन। कुछ ना, जौन दरोगा बाटे कुछ ना। एकर नया नया हिये भर्ती भई बाटे, तबे पहचान त नाहीं न हो। और ओका अबे हमरे औकात के बारे में पता नाहीं न, का चीज है। हाँ, छोड़ दे हो, पेशाब कहीं मारत पैंटे में। हमका पता है तोरे औकात के बारे में, अब कुल पता हो गई। का पता हो गई राजू? हाँ, डर के मारी आधे रास्ते में, हाँ, कूद के भाग ला खेतारी खेतारी में, भीठे भीठे, जब 4 लाख पैसा ही हो गया। हम जात ही, अब तोरे साथ न रहब नेताजी। जा भाई रे बपई हो, हम का बताई, अब कैसे हम प्रचार करब अभियान, देखत है हमार इलेक्शन आके सामने खड़ा बाटे। ए रावण्या! अरे रुका, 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 रुका।